ए, सुनता हा? हाँ। भैंसिया त पनहान ही है। हाँ, पनहान तो बाटे। हाँ। कहते तो जाई तो बल्टिया लाई, दोहि ली का दुधवा? हाँ? तोहका सबको ये सब लाग रहत है। अबे हमका मारी, देखा दिया कपड़ा सपड़ा फाड़ी बा हमार भाई। वो का मारी है आपकी? तो दुही आई, लाई बल्टिया दुही ली, गरम कई पी ले कि मजबूत भरा ना, चढ़ के कचरा ही उनका दोनों जन। समझत नहीं। तू मेहरारू जात जान दिया, हमका मरवावे चाह दिया का? केथक मरवावे चाहत है? अगर बोलबे ना, तो चिउनी चढ़ के मुती है, समझे कि नहीं? वो बड़ा हाँ तो बड़े रही है, हम इन सब का अटक के मरी है का? मत बता, सब दिन ऐसे बटुए रहते उनसे? तू का चाहत या? हमार भाई हमसे झगड़ा कई, हमका मार पीट के और थोड़ कुछ कह दे। कैसे मरिया कि हम बाटे ना, हम धइ के थूर देबो उनका। अब की डराब ना कि जेठाऊ तहिन पेठाऊ तहिन हुए, समझे? चला ठीक है। चला हम बाल्टी लावे चलते हैं, चला दुहि ले, चुप्पे से गरम करके पी ले बस। तू चाहत या ना मारे जाई हम बकायदे? नहीं, मैं कैसे मरी है? चला, मरी है का? हम चलते बाल्टी लावे, चला, खड़ा रह, हम दुहि लेबे जल्दी। कहते ही? हाँ। तू जा बाल्टी लावा अंदर से। हाँ। हम थोड़ी देर आराम कर ली। चला ठीक है, जा, हम आवत है लड़की। अरे राम हो, भाई जौन मारे है, एक एक अंग पिरात है साला। हड्डिया चरचरात बा। उठा, चला। हाँ? चला उठा। बड़ा जल्दी लात हूँ। का करिए भैया, आई जाई है ना कहूँ से, कहाँ खेते में। कुल पहले चकर मकर देख ला, कहूँ आवत तो ना यहाँ, नहीं झाँकत ताकत हो कहूँ से। नहीं, अबे तो ना दिखाता है भैया। चलो फिर, चलो। कहत ही? हाँ। तू जा दुहि ल्या। ठीक है। हम यहाँ देखत ही ना भैया आवे यहाँ। ठीक है। ओ, हम ओकरे लगे जाब ना। ना, उ मरबो करत मनसेधू का। मनसेधू बहुत मारत है। हाँ, तो तू लखत रह चक्कर मकर, हम दुहि के आवत है। हाँ, हाँ, जा तू जा। देखा ना कि तुम भैया आई जा। कहत ही, जल्दी दुहि ले ना, भैया आइए तो वहीं बहुत मारा जाब हम फिर। देखात तो नहीं बा। दुई भाव की ना आए? बतावा ले। हम इतना जोर जोर चिल्लात ही, बोलती ना बाटे। का बाटे? रुक जा, आवत है। आ, जल्दी आबू। आवत है का? ना भैया आइए ना, फिर मुसीबत होइ जाए फिर। चला, चिल्लात है। देखा, एक बाल्टी दूध मिला है। चला, चला। चला, चला। चला, गरमा पिया जाए फिर। हाँ, चला। बतावा ले, अबे इन्हन के कोयरा ना डाए यहाँ के जनी। का पानी? पानी ना पियन के जनी? का हमार राधा? हाँ, हाँ, सोहरावत ही, टेंशन न ले, हम कोर ओर तोका बरसीन उरसीन लावत ही। अरे सारे कसाई यहाँ कसाई, तोका बस उहे दुहे बरे तोका लखिहैं सारे बस। ई ना कि तोका चारा पानी कुछ खियावे पियावे। आवा कर मार दे ओकरा मुँहे पे लात, अगर हाथ लगावे तो दुहे बरे। ठीक बा? जात ही लेके आवे। हाँ, हाँ, पानी जात ही। कब भोसड़िया वाले कहाँ कितना समझाई, चाहे प्रधान आ जइहैं, चाहे गाँव मुखिया आ जइहैं, लेकिन कोई सो देखत हा, कुछ ना डाए बा। आ दुहै बरे भोसड़ी कहन कि हम दुहब आगे के, दु छीमी पीछे के। यह देखा, एका अबे तक देखा, गोबर तक सार नहीं हटाए बा। बतावा, इनका से एक जीवन कैसे चले, ओका भगवान जाने। अरे, बतावा, चौवा बान्हा है गोरू दुआरे, के लेखक मारा कुछ ना बान्हा है, जान ले। बस वह दूध चाही इनका भोसड़ी वालन का। बतावा भोसड़ी वालन का, हाँ। हाँ, हाँ, धीरे रखे रहा, रखे रहा, आवत है वहीं दोही थी तोका। लेकिन एक बात बा यार, हुआँ तो फैसला हम कर ली लंबरदार सामने कि दू ठे तू दुहा, दू ठे हम, लेकिन ई मर्द आदमी के पहचानत ना है, मार देत लाते। मेरे पास मेहररुओ ना, नैहरे गए बा, कैसे दुहब? न हो कह दे, उहे दुह लेवा करे, अतिहावा ले लेवा करे। अरे यार, आज ठंडा ना करिस काई? कि कौनो सारे दुहि लेहन। पड़ौना तो हुआँ बान्हा बा, इतना दूर से कैसे पी लेउ? ए भाई, तो दुधवा गिरा बा, कौनो भोसड़े वाले दुहि लेहन का? चलत ही देखित ही घरे, अगर दुहे होइहैं, त इहै बेंट उचार उचार वो मरान मारब ना, उनहू का याद करिहैं। जौन नानी बैठी यहाँ घरे, वो उन्हीं गुन देहे होइहैं। चलत ही घरे बताइत ही। कहते ही? हाँ। जा तू ना। तू बैठा। जल्दी लावा गिलास, हम पिया जाए, गरमा के लावा, हाँ? ठीक है, ठीक। बैठा तब तक हम आवत हैं। अब आज भइवा हमसे अगर भिड़ेन, आज दूध सूध पिए रहब, आज बकायदे उनका धुलाई करब। बहुत मारे हैं ना, एक एक हड्डी जवाब देत बा हमारे। ता तेरी की घामो लागत बा ससुरी, सुकूनो ना मिलता है। जल्दी करा, पिए लागू का? लावत है। ले। पी ले। बहुत जरत बा, ठंडा ना करूँ? तुहिन तो कहे जल्दी लइके आवा, का करी? ठंडा होए देहा, हाँ? तब तो थोड़े आग लाग रही, ले आवा जल्दी से। हम कहा भैया गरम गरम नीक लागत है। हाँ, जरत आहे बहुत ही। पी ले, उनके आवत धरे। मजा आएगी। ई बतावा, दुह लीन, दुह लिहू मतलब भैंसिया, और पीऊ लीन। हाँ। भैया जानी ना पान। और का? एक टाइम तो काम कहे है। हाँ। अब डरा सरा जिन करा करा। इतने दिन बहुत होइ गया, समझे कि नहीं, सब दिन ऐसे बटुए रहबे का? सही कहा। हाँ? अब हम कभो ना डराब। हाँ। दूध दूध पिया तई देखत क्या अब? हाँ। अब शरीर बनत है। अब बॉडी बनत है, तो है। अब जाए वो खेते में करत रहे आपके। का हो? हाँ। साला लागत है जाने। का होत है? कुछ ना, मियाँ बीबी की बात होत बा। हाँ, हाँ, ओकर देखत है मियाँ बीबी की बात होत है। का बा गिलासवा में पियता? पानी आया। पानी आ? ई पानी लाग बा एमा कि दूध लाग बा? हाँ? मोछिया में लाग रहा का? कहो। हाँ। दूध पिए रहा का तक पानी अटे? भैंसे के दुही? हमका जनता या, मर्द मनई भैंस के ले जाए ना पौते, हम कहाँ दुहब? इतना मरकही बात, तू जा पउबे ओकरे लगे? हम दोहे भैंसिया। काहे दुहू? हम दुहि ले आप ही से, जा तू दुहि ले आप। हम तो देखा नहीं चारों दुहा बा। जा दुहबे निकरे अबे, समझे? कहाँ हिस्सा दू ठी है कि चार ठी बा? कुछ भी होए, तुहू, तोरे हिम्मत हो जा दुहि ल्या। हम कहती हिम्मत वाली बात ना करा छोटकऊ। हम कहत ही तोरे हिस्सा में दू ठी रहे, चार ठी काहे दुहा? तो हम दोहे यार। कहा मेहरी दुही सी? कहा दिबा, खुदे कहा दिबा। तू अपन मेहरी बुला ले। अब का कटहर दुहि ली, चारों दुहि ले है तो। चला हम सुबेरे दोहे आई ना, उनका बुलाइ ले, संझा को दोहे आई। हम नहीं जाए, जा दूध लेके आवा सब। कहाँ से दूध लेके, दूध चुक गया, हइये ना आया। सब पी जाए हम सब। पी जाए, यह करता है तू? कारा लगा है, मुँह खाब देता है। हम अकेल ना जुटब। अच्छा, सुना, अब आज मेरा ज्यादा तर्रा जिन, चुप रहू। समझे कि नहीं? ज्यादा तर्रा जिन। चुप रहू। के वहाँ ना इनका गिरा गिरा दोनों जन मारा जाए अब। अब मर दे। काहे तू आया? काहे तू आया तू? ए, सुना है? क्या हराम ज्यादा रुआब झारा जिन, बताई देता है। तेरे हमका लग माए तही ना आगे बढ़ाया है क्या? अब हमरा गुस्सा लागत है, हमरा आदमी छोड़ दे को तो तो हमारे मेहरा अबे तू बताओ का करबे, बताओ। जेठाऊ पेठाऊ जानत रहे। मार गिराए के, गिराए के चल, गिराए के चल, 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 गिराए के, गिरा, चल, चल, झटाइए उठा। मार, मार गिराए, मार, मार, मार। दूध का पिया है हमारे। बहुत, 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 बहुत। बाड़ू न क्या? अब तोहका हम बताइत है। आवा। बहुत आया हूँ करे भाई। का करत रहे हम? हाँ? बचा ना पाऊ, हमका मार दी तो। नाहीं बिना करे भाई, और कचरी धई के भागिन गए ओए। वो दिन मरवा रू तुम्हें, तोहरे वजह हम जब मार खाए, फिर आज। अब लपटियइहैं ना, हम ना कहबै करिहैं। चला, चुप मार के घरे। हाँ, दी गाड़ू नहीं के। आवा। गिलास वाला ली। रहा दे, गिलास हम बाद में लइ जा, चला। रह दे, अब इहे ना आज इनका पेलाव बना, पेलाव गए, इहे पेलिहैं। अब भोसड़ी वाले कहाँ दोनों प्राणी दूध पी पी मोटान, मारिहैं हमका। न जेठाऊ देखत यहाँ न देवर। रह जाए बताए दे। प्रधान अबे 1.5 घंटा पहले पंचायत कराए गए। ए आए हैं हियाँ रमकल्ला के माई मर्डर करे। भाग न होए तो गटई दबाए रही, मारी न दबते। का न जेठाऊ देखत यह न कुछ। हेलो। हेलो। हेलो, के बोलता हो? अरे हम घेर्राऊ बोलता ही। अरे। हाँ, हाँ, लाओ घेर्राऊ। प्रधान जी। हाँ, हाँ। जल्दी आवा, जल्दी आवा, फरसा लेके दौड़ाए बा दूनो मिला हमका। हमका मर्डर कइ दे दूनो मिला ई। के आ हो? अरे ई दूनो छोटकउआ, छोटकउआ ओके मेहरउआ। अरे यार, अबे सुबेरे करे फैसला कइ के आ रहे। अरे, अरे, पंचायत कराए रहा, खेते में आए रहा, लेकर के एको माने तैयार नहीं ना। का भवा? अरे का भवा का? बता रहा भैंस के दू छीमी तू देहा, दू छीमी हम। ई चारों दूइ के पी लीस, बोले त हमका मारे दौड़ी बा, लेहे बा, फरसा दौड़ाए बा खेते में हमका। जल्दी हमका मिला हुई हमरे खेते लाए के। अच्छा ठीक है, हम आवत ही। हाँ, हाँ, तत्काल आवा, तत्काल आवा, नहीं फिर हियाँ मर्डरे होइ जाए अब। भाग ना, भाग आई बहुत तेज हम। गलत काम जिन करे, हम पहुँचत ही। नहीं, नहीं, जल्दी, जल्दी, जल्दी आवा, हम आवत है यहाँ। ठीक है, ठीक है। हाँ, काटा, काटा। अरे हम कहत ही यार, बे दूसरे मैटर में जात ही, अबहीं आवत ही, तो तोहार काम करित है। अरे प्रधान जी। चला ठीक है, रखा, बाद में बात करते हैं। चला, चला, जल्दी चला, नहीं माँ मर्डर कर देता है आज। अच्छा, तू कहाँ खदेरे रहा, क्यों देखात तो ना आया है? अरे प्रधान जी, इतना बढ़ा के तोका ना बताया होई तो कहाँ उतर जाता जल्दी। अच्छा, ये बताओ, जब हम कहे रहे हैं हाँ। कि दो ठी आगे और दो ठी पीछे तू दो है, तो काहे बिना झगड़ा करे लगे? हाँ, हम कहा तो ही आपके बतिया हम रखे। हाँ। रखे कि ना रखे? बोला। हाँ। गलत कहत होई तो। हाँ, हाँ। लेकिन हम खेते में रह गए हैं। अच्छा। खेत बनवत रहे धाने के। हाँ, हाँ। ये आयन दोनों मिला भैंसी के पूरा चारों छीमी दूह लेहन। अच्छा। अब बोले पे हमका मारेन घरे। चला, वो चली। दोनों मिला मिल के मारेन, ढोंढ़ा पे लात धरे रही ओकर मेहरारू। बतावा, हम जेठौत लागी। ओकर ऐसे हिम्मत? चला, बताओ तो। हम तो कहा थे प्रधान जी का हरामजादी गाँव से निकाल देते हैं। चला। न जेठौत देखत यहाँ, न देवर। अरे का करबे, मेहरारू कैसे कम हुए रहा बा। कहा तही? हाँ। हम तो मार नहीं पाए ओका, लेकिन तुहिन बकायदे मारू। बकायदे मार, अगर तू करे ना होता ना, तो आज इनके ढोंढ़ पे लात खाई के ना, इनका दबाई धड़की मरी जाते ना, छुट्टी मिल जाते इनसे। अरे हमहू का कचरवैया रहे बकायदे, लेकिन कान के यहाँ उल्ट पलट के हमहीं न नीचवा चला गए। जेठौत पेठौत उनका जानब ना, इतने दिन बहुत होइ गया जेठौत जाने, समझे? बहुत सही करू बिना कचरे ना सही होई है ना। का हो? जय राम प्रधान। जय राम। का बा नौटंकी करे आ दोनों जने? आ इनका काहे मारे है? कहाँ मारे हैं? झूठ बोलबा? कहाँ मारे है? बता, बता, नशा इनका तो जिन का। चुप्पे रहू रमकल्ला के माई। हाँ, बताओ। प्रधान जी ढोंढ़ा पे लात धरे रहीन हमरे, गिराई के लाते से। जेठौत लागी इनका, हम पूछा इनका। प्रधान, हमरो बतिया सुना। हमार मेहरारू गवाही बा, एक खुद हमका मारे हैं, बकायदे मारे हैं, हमहू मारे हैं। जब तोका ससुर समझाए रहे हैं, तो काहे बिना दोनों जने झगड़ा करे लगे है? हैं? प्रधान जी पूछा काहे बरे चारों छीमी दूध दुहे न दूध रहे मिलके। अरे यार, हम दोहे कहत ही। अरे ससुर, चाहे तू दूहा, चाहे तोहार मेहर दूहे, भाई मारे पड़ा करके। जब दुहिन लेत का भवा? काहे बिना दुहिलू, जब दोनों जने का अलग-अलग फैसला होइ गया? समझौता कथा बरे भा। फैसला होइ गया हो। समझौता कथा बरे भा रहा। सुना है, मु सुना। मन से दुगै उभड़का था, तोहार मेहरारू रहिस ना नैहरे। हम कहती हमरे दू ठे छोड़ दे, तो हम चाहे अपन हम कहता है, तू दुहिन ले रहू, तो इनका दूध दे दे के रहा ना। मांगे, हम कहे मांगे। जब कहीं हम पी ली नहीं, हम ना देबै। मांगे है तो जब तू ऐसे बोलबै करत है, तो का करी? ए, हाँ। लुल्ला, तोहका भोसड़ी के ना, अगर ढंग से रहे क होए रहा, मुँह जिन बनवा, साले तोहार भाई है, मेहरी काहे कम करता है? अरे हम अपने भाई तरह इनका मानित है। मोहने होने तो हाथ उठौते हैं। तू तो उठाया, हाँ? देखत है प्रधान जी, देखत है, हमसे जेतना कहे जा दूर लेके आओ, अरे, इतना तोहका बड़ा के सेक पाक के कह दे ना करे यहाँ नौटंकी। ऐसे लड़ा ए, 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 मर जाए। सुना भाई, हम आए झगड़ा जिन करा। इन्हीं के ऊपर कुरल, इन्हीं पूरी कमी यहाँ है। तब ऐसा ठीक नहीं बोलत यहाँ है। प्रधान, आप देखा, अनुवादी के करता पहले। अनुवादी ना है, तोहरे कमी यहाँ। तोहरे रहते हुए देख ले, मारत है। अंगुरी कैसे दिखा के बोल दिया है? सुना, सुना, पहले हमार बात सुना। अब तो मेहरारू तो आए ना है। हाँ, नैहरे गए बा। नैहरे गया है। अब कहत हा कि उ मनसेधू क देखे भैंस लगबो नहीं करत। हम कहती प्रधान जी, हिंसा हिंसा होत है, हम कहे दूध थोड़ा छोड़ देते, चाहे हम पी, चाहे हमार पड़वा पियत। ई बतिया तोहार सही न कहत हा। ते दुहिन काहे बरे दुहिन, हम पूछत ही ना, कोर डावे का हुआँ सुबेरे लौट के आ जाते, एको कोर हौदम नहीं ना। कहो कोरवे रो काहे ना डाले तू सब? बस उहे घला घला दुहत कही रे दोनों परानी के हाँ। प्रधान, हम कोर डाले रहे तबे भैंस दूध दीस है। हौदा में एको कोर ना रहा प्रधान जी। अच्छा, खाए ले। जब खाए ले कहाँ रहे? हम कहत ही जौन लागत क्या खा ले हो, जौन दूध ठाठ हिया उन्हन के हम कहू तुम कहे ना रहा। ई बात तो सही कहत है। सिर्फ उहे दुहई बाटे तो कसबे का? अब की जात ही भोसड़ी के, अगर तू दूध परानी अब इनका मार्या और कुछ कहा ना, तब की सारे तोका हम थाने में बंद करवाउब। प्रधान जी, इनसे ज्यादा इनका समझावा रंग कर लग माई। ए, सुन पहले, सारे लुल्ल खुदे आए, तगड़ा हम मात मात तोका लाटा कइ दिए। अकेले मिलबे तब, जब भी मेहरारू है तबे भी तू शेर बना। तनका कह दे, हमरे मेहरारू ज्यादा ना आँख दिखावा करें। अरे साले, तोहार भाई प्यारा है, मेहरारू पहले प्यारी है रे। मेहरारू होती है आज जमाना में। मेहरा बा सार, मेहरा बा। सुन। भाई भाई है, पूरा दुनिया बा, हम और बा। रहा सारे। एकरे मोहे जिन लगाई। हाय बरे मर जावा सारे। सुना। तू मारा। सुना। मेहरारू भाग बा। ए, ए, ए। अरे भाई, हाँ। सुना, सुना। अब हमार बात सुना पहले। तू इज्जत से अपन जा मेहरारू लिया आवा, ठीक है? ठीक है प्रधान। हाँ। धान लग गए हुआँ, हम जाब लिया आया हुआ है। जा लिया आवा। हुआँ से करिया धान लागत है। अब होई गवा, अब खेत बाड़ी जैसे बट गया, भैंस रोज ना, वैसे अब खानो अलग। तोसी हम बात ना करते ही हम। खाना बने। हम प्रधान जी से बात करते ही हम। ए, हमें मेरा वहाँ ए, का बा? तारक की बिल्ले, सुना, देखे, देखे प्रधान सुना पहले, जी। सुना हम का कहते। अब झगड़ा ना करे दोनों जने, अब तू जा मेहरारू लिया के आवा, इनका दुई परानी के रहा जाके मेहरारू लिया यार, आपन बनाया मेहरारू हाथ ना दिखाया, बता दे, ए, ना दिखाया। चला वो चली, जानता है? मिलबे सारे तू अकेले में। जा, सुना। जो वो कर लिया। मिलबे। अब हम मेहरारू साथे रहा। इन्हें के लोगम हमेशा ना लुकान रहा, मिलबे तू। चला, चप्पे रहा था, मरे था वरन के। सही। चला। इनका ना, ऐसा करते हैं, दे दे दो सलभात के गोली के थोड़ी। खाए ले से भी जा, छुट्टी मिल जाए। चला। अबे तो अपने सुन बना खिया हो जाता है ना? हाँ। चला, दे दीन जाए आज, फुलंटी नहीं है। चला।